कै भाई अहा कहते हैं? हम दुई। और बहिन? का जानत है? ना, ठीक ना होगा। अरे यार। अरे! चल बे, मार खा जा बे। यार, भाई। बाबू। कस हो? तैयार भया कि नहीं, पहले ही बतावा तू हमका। अरे यार, हम तो तैयार रही, तो तू कब तैयार हो गया? हम तैयार हो जाते, हमका दिक्कत ना है ना। जा फिर शर्ट पहिर के आवा, अगुओ आवत होइहैं। का इनी कहाँ रह जात है, निहा अटे। अरे हैं? का बताई, आवत है। टाइम से चला, देख ताक आवा जाए, और दिन तारीख रख दे, बता दे, चलत वही लगते। हाँ, हम जानते हैं, जा तू पहले। हाँ, हाँ, हम पहिन के आवत हैं। हाँ, हाँ, जिन कहा हुआ, बता देते हैं। ए भैया, कहा था कै बजे अइहैं, कै बजे कहे रहने तुम्हें? कै बजे? देखा फोनवा करा। वही लखत लखत। आज समइयो मजे खो दिया है। बतावा, इतना टाइम होइ गया, पता ना कहाँ रह गया। हो जावे नहीं तो। हाँ, दूसर काम देखी। गया घंटी। हेलो, जयराम भैया। जयराम, जयराम। लागत आउबे ना, ना भैया? लागत है आउब ना। अरे, अब पहुँच गए इनके दुअरवा, बस आई के गवाही नावन समय लागे जौन लागे। केकर दुअरवा हा? अरे, जहाँ से आवइ के है यार। अच्छा, अच्छा। अरे भैया, हम सबेरे से लखत ही, कौनो कामे के ना होत ही। हम सोई अरे, जानती हैं, आप कि चार मनई के इकट्ठा होए में समय लागत, हमहू तनी घर काम रहा, पैरा बलवावे के रहा। चलो ठीक है, लेकिन जल्दी आ जाए फिर। बस ये आधा घंटा, 15 मिनट। ठीक है। ठीक है भैया, आवाएं। हाँ, ठीक। जयराम। चलो फिर पानी वानी की व्यवस्था कर दे सब। अरे पानी आवे तो पानी व्यवस्था कर, कितना टाइम लागे। अरे वो सब मने जुहायत रहा। हाँ, जा जुहा ले, तब तक हम नहीं आई। हमहू देख ली कोनो काम। देख। कस माई? जात है भैया? हाँ, जात ही, बैठा। अच्छा, जाया तो रंग ढंग तनी देख ले है। अरे, अब सब देखा। कहूँ हाय ना पावा। अरे, हाँ, वही चीज ये डर गया है, और हाँ, वही के डर गया। ये तो ये कछु को खराब वहाँ जान पर का जानी कब का दिन आ रहे हैं। कब भैया? खुश रहा। खुश रहा। बैठा, कहा तो है? हाँ। कितनी देर का, हम कब से लखत है? चला लेट का बलवावे लागे पैरा। ओहो। चुक गया रहा भूसा है ना। चला ठीक है, बेर ना बे, हम गाड़ी साड़ी निकाल के खड़ा हो, तैयार है। ला, आ जल्दी। ई तो बहुत दिन पे देखे रहे, उधर फोन आ रहा है। हाँ। जैसे हाँ पहुँच गए। बाबू, तैयार हो। चला। मजे के मकान, हाँ। अबे पारो जय राम, जय राम, जय राम। चला, चला, जा तई माई। हाँ, जा। रहू दुआरे। हाँ, हम दुआरे रहब, जा। आओ। देख, ठीक ठाक है? अरे यार, बोला जिन, बोला जिन, ज्यादा जिन बोला। हाँ, हुआँ ढेर के बोला जिन। चला। ये खाना पिलाउने आए। बैठे तीन जन बैठ जा। का बा, कहा था फोन आ रहा है? हाँ, हाँ, जैसे वहीं दुअरवा आपके पहुँचे, कहन कहाँ पहुँचे, कहे लेट करता। हम कहे, "अरे, आवत है।" चलो, ठीक है। कहत तो वहाँ आवे के विचार ना आया है का? अरे, हम कहे, "आवत है।" हाँ, आवत है, आज पहले देख लें, देखा का कहत हन, वो सब है। हाँ, काहे तो वहाँ सबेरवा से लखत ही, बेतना आए यहाँ। चलो ठीक है, बाद में बतलाब फिर। आए हैं छोटको, बतला ली पहले इनसे तो। के आवत है दीदी? आव, कहत ही लड़कवा देखे रहू रच के, तुहू देख लूहू। के आवत है? अरे वो बिट्टी के देखा है। अच्छा, देखुआर आवत है। जौन कहत रहू का? हाँ, हाँ, जौन 6 महीने पहले देखे ना रहे लड़कवा। हाँ, हाँ। उहे। त ठीक तो है। आजे आवत है? आजे आवत है। कहत ही तनिक चाय वाय बनावे बिना रेडी रहू। दीदी, अब तुरंते आवत है, नहीं गजरी खेलुआ बनाए दी ना। आ जा, इधर पानी दाना पियाए दे, बस पहले पक्का पोढ़ होए। अरे तो का भा, अपने दुआरे आए रची, खवाओ पियाओ के चाही। ठीक है, जब पक्का पोढ़ जाए, तो खवाओ पियाओ जाए। मुला हम सोचत ही दीदी, कैसे 6-6 महीना बाद हुम्मा जमात या फिर करत या? हुम्मा जगह उ लड़कवा हियाँ ना रहन, परदेस में रहत रहन, लुधियाना में, तब आया है। अच्छा, हम कहे, हाँ, फोटो ये देखे ना, हम कहे, इतना सामने से देख ली। चली फिर व्यवस्था कर ले ना। हाँ, चला। चला देखा, मंगवावत ही। देख, जुहा जी सब। अब आजकल जेका ओकरा सोचत हन, बताए ही जितना बजे, उतना बजे आ ही जा। कहे, हम कहे, दो तीन जने के इकट्ठा होए में समय लागत। ये या? आए तो जाए। हाँ, बस। आवा भैया, बहुत देर का द्या सही यार, लखा लखा अरे, देर का मतलब, बैठा। पानी लगा रहे, ओकरे बाद पैरा सुबेर बलवाए। अच्छा, हाँ, बताए पैरा बलवा। हाँ। और चाचा? हमारे जब तक आ ना जाते ना, बहुत काम ठीक है। बढ़िया चाचा। घरे सब बढ़िया है? एकदम बढ़िया। दादी कैसे नहीं है? भले यहाँ नहू। लखा लखा हम सोए ही रहे। फोनवा जब करत घरा पहुँचा रहे एकदम। पापा क तोरे फोन उन आ रहा? अरे, अब फोनवा करत हैं, लेकिन टाइम ना पहुँचा। यही वही है अब सब ना। हाँ, अब ये फिक्स होइ जाए। वो कहे ना, अपन फिक्स करा ला सब कुछ, जब हमका डेट वेट बताए दे। हाँ, उहे हमहू लखत है भैया, सब होइ जात, एसो जौन आटे, सारा कुछ जौन आटे, कह डाबे, अबे बा लगन। नहीं, हमका तो करे खाइए है, का करे जाए? बस उहे चीज, एनहू का असल में छुट्टी ना मिलते। देखा कब फोटो मंगाए रहे, 6 महीना होइ गया ना। 6 महीना होइ गया। तब से अब छुट्टी पाए हैं। हाँ, ये तो पहले एकदम जान ले सिंगल, अब डबल पसली होइ गया। अरे अब अरे सब ये नहीं है भैया, चेहरा। हाँ, यही है। हाँ, चेहरा ही है। बढ़िया असल में रखा ले फोटो ये। सुपे को लारा, सुपे ओथा में थोड़ी रह गई है। असल में ओथा में, जौन फोटो ये करे हूँ, में दाढ़ी ना रही। हाँ, उहे कहा थे बहुत पतरा रहे ने, हमारी खाना। हाँ, हाँ। अरे, हो अच्छा, चल बैठा, हम हाँ, ठीक भैया, ठीक। बता दे, हाँ, बता दे। ठीक है। बाबू, हाँ? काम लगा है। अरे, हम कहा तही, हैं? जितना उतना बोल्या, जितने जो तोसी पूछा जाए, ओसी ज्यादा जिन बोले, नहीं फिर लुधियाना लौट जाबे, इहो बताइ देत ही। चुप रहो, हाँ। चुप। वही साइकिलिन के जौन ते कंपनी में तू कामे करत रह जाबे। ठीक। ए यार, दिमाग खराब होइ जात है। ऐसे बीचे में एक ठी आए रहा है। ऊपरा, ऊपरा जिन लाखा ना, जो देखिए कहीं लूटे उटे आए हैं, हाँ यार। शांति से बैठा यार। अम्मा, ए अम्मा। का बा भैया? वो सब आई यहाँ पानी आइए। हाँ। हाँ, तो रुका, पानी लेके चलत हूँ। तीन जने यहाँ लावा लेके ठीक है। बड़ा लेट कर दें, लेकिन आवे ना। ले आई, हमारा हम सब निकाल के रखे रहे पहले से। ठीक है, एक तो वैसे लेट करे तो हैं, बिट्टी करे तैयार है। हाँ, ठीक है, चलो। कहाँ चला गए? अरे यार, पता नहीं अब। वो तो फोन कर, कहाँ, कहाँ? भैया, पानी पिए। हाँ, हाँ, बैठे भैया। बैठे, पानी निकाल। बैठे। हाँ, अरे ठीक है, हाँ, हो गया। अरे निकाल लेते। और एक चीज भैया, तैयारी करवावा। वो बोल के आई अम्मा से। अच्छा। उनकी बेटी तैयार कर दे। हाँ, ठीक है। जल्दी करवा। हाँ, जल्दी हो। काम रहा तोहरे हड़बड़ाए सोए कौन चीज है? भैया, अब आए हैं, आराम से पानी नहीं पिया, देखा होगा यार। तू घर कितना हलबुलाए रहा। वो कहा तो है। वैसे इतनी देर, वैसे आधा घंटा हो। चले, पानी पी ले। हाँ, हाँ, पियत है भैया। तई देख ले, देख ले, एक दाएं और। बता दे, तनी जल्दी आ दे भैया। चुटकी काट ले, हाँ? चुटकी ना भाई, कोल्हरे से मारी है, मूड खराब होगी तो बैठा रहा। तू यार शांत काहे बरे ना रहे, चुप रहे बरे का लेबे? हिरान हा बिना मतलब। लाल भैया। करियो होइए भाई मारी है। चुप रहा, बोला जिन, ठीक है? पानी पिए। गार्जियन के वहाँ मत बोला जिन बिल्कुल। खा, खा। तू जा। खाए में तो आगे ना है। अरे यार। शरीरियो के ध्यान दे खाए के। खात ही है। चाची। हाँ भैया। बेटी तैयार होती है ना? तैयार होती है, पनिया दे, हाँ? पनिया दे दे, पियत है सब। अच्छा, तैयार होती है, हम आवत ही। देख लीजिए खाना वाना। बोला कम। और का? ए भैया, एहमे तो सब बुढ़ापा ही देखात है, उहे पतरवा रच के सही देखात है। बाबू। बुआ जिन। झांकत किहाँ के? अरे यार, मना कहा एक मुँह का वही चुप मारे रहा। होए के हाँ, हमू ज्यादा मन लागत, कतौ छते पे लखात है, कतौ घरे में लखात है। बिना मतलब करे। अब कौन लड़किवा या, हमरे तो समझिन में नहीं आवत है। रह जा, जाते दीदी से बतावे। ए भैया। देखो लड़कवा का। आया है लड़कवा। बिचो वाला उहे अटे। लड़कवा तो वही ना है। ए चुप मारा दीदी, सब में हमका बुढ़वा दिखात है, एक हिया रच के पातर पातर गोर गोर। आराम से बोला करो। तो चिल्लाए लागत हूँ, गर्व का। चिल्लाए का, बुढ़वा है, सोचे बतावत या, केहू आपे बिटिया बोरे भैया। कहाँ से बुढ़वा आई है तो? पता नहीं, हमका भैया पसंद ना आया। अच्छा, पहले चला देखा जाए, बताओ ऊपर जाए, पहले लिए चली बिट्टी दिखाई तो, चला लिया चली। हमार तो मन ना देखावे के, मुला चला देखाए जा। अरे, गाय देखा दे पहले। अब तू जेठ बड़ी हो, कहत यह तो कर। अगुआ? हाँ। बोलवावा। वहाँ, तहाँ शांत रहा यार। का भैया? आवत ही हम लियाई के। अच्छा, अच्छा, ठीक है, जानता है, आजा, भैया, तनी जल्दी बात यार, मटर बोए यहाँ रखावे क्या है इनका? नील गाह लागत। अरे, ठीक है। खेतवा रहतन का चाचा है? एक दो दिन से आई ना अबे, खेतवा में जोन ते घूम घुमा रहा। अरे भैया, आए यार, हम देख ले, हलबुलान का है, हम तो हलबुलान रहे सुबह से। ना, और बढ़िया है ना सब भैया? बढ़िया है। चला ठीक है। अब जौन पूछी उहे बताऊ। तो भैया, के कहे था का? हेरत ना है, कहा था डीजे उजे माल लाए, कहाँ आए? ये घर ये बनता है। ये तो हियाँ खाली भैया। अच्छा। हाँ। बैठो दीदी। अरे बैठो। नमस्ते। ठीक है, आपे बैठ जाए। बैठा का हूँ। चाची हैं। अच्छा, अच्छा। भाई नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और ठीक है? हाँ, हाँ, तो ठीक है। पूछ ले फिर जौन हाँ, हाँ। देखा, पूछ ले, पूछ ले। यह लड़का यह आ, और बिट्टी, का नाम है? लाजो। लाजो। अच्छा, कितना पढ़े है बिट्टी? इंटर। इंटर। कै भाई हैं? एक। अच्छा, है नहीं? अच्छा, बहिन? हम अकेला। अच्छा, अच्छा। हम एक तो भाई, भाई। भाई बहिन एक का, ठीक है वो। चला, बढ़िया है। तो देख ले, पसंद है ना, बाद में जिन और का, बाद वाला काम ना, सब जो ना सामने ना है। जौन होई कि मजे ना आए बाद वाले। हाँ। बाबू? हाँ। हाँ, हाँ, पसंद नहीं है। भैया कुछ हकबकात हैं का? हकबकात नहीं, मतलब, ओकरा हाँ, कटैया उटैया में। बहुत दिन बाद देखुआरी अब की होत है ना, बीचे में का होत ना रही का भैया? होत रही, ये मना कर ना रहे नहीं है। मना कर दे। झूठी देखे तो नहकार दे। ऐसे रहे, पातर के। नहीं, यही नहकार देत रहे। ये कौन कमी रहत रही? कमी बतावत तही ऐसे रहन पातर। रहे तो का देखुआरी ना होत रहे, हमारे बेटी को पातर नहीं है। ऊ चीज ना मतलब, ये मेन इनका यह है, कतो से हम जैसे भैया सेटा हो के बतौबो करे, अब या भैया इनका कहे तो कहन ठीक है, वो आज 6 महीना पहले जो ए रहा थे लुधियाना में, और उथम का कहा थी? लेकिन फोटो ये तो पतरवा रहे ना भाई, देखो। अरे तो साइकिल के फैक्ट्री में रही थे हम। अब जैसे हेडेक होइ गया इनका, जैसे एक बार मना कर देन पतरे की वजह से, तो खाएन पेन और लग गा शरीर में, अब ज्यादा खा लेन, ज्यादा मोटा होइ गएन, तो का देखा, हम जौन हम छुपाउब ना, बेटवा है हमार, जौन होए, ए साइकिल के, मतलब, कंपनी में काम करते हैं, हम सुपरवाइजर हैं। बंद कर दे मोबाइल ये तनी देर। ए भैया, कै भाई बाट्या? हाँ चाची, पूछे जाओ, कुछ पूछे होए। कै भाई अहा कहते हैं? हम दुई। और बहिन? एक। अम्मा? हकलात हाँ, पता नहीं कैसे दीदी। कितना पढ़े आ भैया? हम? हाँ। बीए। मटर बोए यहाँ? नाही, मटर हम बोए यही वैसे पियरम्बा जात हन खेते बारी वैसे। बस। तो कितना साफ बोलता है, कैसे बोलता है? अरे, होइ गया, उनके साथे थोड़ी कर दो। अरे, साथे ना करे, लेकिन तब तो। अरे, ठीक आ, होइ गया, तनी करता है, जैसे कबो हड़बड़ा जाता हाँ, बस वो बात है। का कहा था, नहीं, हम लिए गए लड़की अब। हाँ, नहीं, पसंद ही है लड़की। लड़की पसंद है। पूछ ले बिट्टी, कुछ पूछे तो। तो हो दीदी, पागल यहाँ का? घरे में पूछबू कि हियाँ पूछत? अरे, हम कहे सामने से उधर पूछ सकत है, का अरे। पूछ सकत? हाँ, तो लड़किया ना वही, लड़किया के सामने पूछ लेंगे, मुला लड़की ना बताई। अरे, ठीक है भाई, मन कहा अकेले में बात कर लें। देखा भाई, हम तो जौन कहा क्या चल बेटी। चल, हम ले दई बर्तन में। हाँ। इहे या। हाँ? एक दिन शादी के बंधन में सभे बंधाई। हाँ, और का। अबे अच्छा भैया, तोहरो का तो देखवारी ना अबे। चाचा जानता है, बिटिया ही भाई का जानता है। हम तो कहा केहू नहीं ना। ना, सही है, सही है। सही कहा। उनका वही आराम से हम देखत रहा। देखे अरे। बात ना चलाए। तू बहुत समझदार है। वो तो है यहाँ का, तू सर्टिफिकेट देगा तब। कि आजे होता है कि मतलब हमेशा से सिन्हा ये हड़बड़ा यहाँ भैया। नहीं, हमको कुछ नहीं भा है। क्या एकदम साफ बोले। हाँ। कोनो दिक्कत नहीं। हड़बड़ा गए लड़की देखे के बाद। हड़बड़ा थे। हाँ, हाँ, देख ले भैया, जौन हो, जैसे हो, हमका बतावा क्लियर। और तू? ए दादा, अरे नाक यार। कटा लेंगे। ऐसे रह जाबे बिना बियाहन के तू। बेइज्जती हमार हमका तो ऐसे लागत है। बेइज्जती हमार होए। गूंगा बना रही? गू, गू, गू करे। बोलबे ना करी? बोला वहीं पर। हाँ? हो यार। बियाह हमार होता है, ठीक है? का चाहत है? ये जिस तरह बोलता है, बोलत रहबा, दूसरे खोइए। का चाहत है तू? ये चाहता है यहाँ दूसरे खोइए। अब बुआबे, अब वहीं तो देखा कैसे कहन, कैसे बोलता है। देखत है, यही तोहका कहे रहे ना कि जितना तोसी पूछा जाए, मात्र उतने बोले का है, जबरदस्ती ठेले यहाँ। हम तो छुपावत ही, हाँ। खोदत ही, लेकिन मुँह मुँह करे यहाँ। चुप ही हम। अब का, जब बस। बोल ही जाए। चल बेटी। का बा बिट्टी, पसंद है? तू तो चाचा, हमका ना पसंद है। हम होइ न देब बिट्टी बियाह, हमका नहीं मंजूर है दीदी, जानती है। भागत छाड़त नहीं है बिटिया, तू इतना अफनाती बाटू। लेकिन फोटोइये में सही देखात है ना बहिन, तो एकदम पूरा तगड़ा है। सोझे बुढ़वा बाई। हगबगाता बा हमार। अब वैसे आदत ना सही है, हम बहुत देखुआ देखे मुला दीदी, इस तरह ना देखी। का कुछ? का बा कुछ? आ सोझे उ जौन लड़कवा के बपुआ है ना, तोहरे न ऊपर नजर गड़ियाए रहा। अरे यार, हर लड़की देखत, लड़की देखत का, तोहका देखत रहा का, तोसे बियाह होए? लखबे ना भाई, हम तो ना देखे, हम तो लड़की को देखत रहे। हम कथा बिना गए रहे, देखइन बरे गए रहे ना। अच्छा। हम तनी तनी देखी थी। अम्मा, का भा? नाही पसंद, नाही, हम ना करब बियाह। हमहू थोड़ा सा डाउट होता है। बहुत ओकर उमर यह ज्यादा। उमरियो जवन यह कौन बात नहीं, हकलात है वो। उहे तो। हम कहत ही, भैया जानता है, हकलात है। अगर कतो दोनों जने मान ला चलाए गएन, शादी बियाह, नेवता हकारी कतो गएन, तो ऐसे क क क क 1 घंटा करिहैं, तो भाई देखा घर दुआर केतनो के रही, घर दुआर के लेकिन नेवता हकारी न जाए। दुइये मनई के जोड़ी देखत ही। नहीं, बात सही है, अब जोड़ियो तो ना अच्छी लागत है। ना। 6 महीने पहले माला देखे रहे, पातर पातर रहे नहीं। अब वही जगह तो खाए पी के कहत है, एकदम कोल्हू बा हमरा। खाए पी के ना दीदी रे, उमरिया ज्यादा है, बतावत ही। चलो जा नहकार दे भैया। इतनी बड़ी बड़ी दाढ़ी रखाए यहाँ। नहीं कि तो अगुआ बुलावा। अगुआ का उमर का इहे कम का? नहीं तो इतना ढेर के लावत हाँ वही, देखा, हम बात करते हैं। हाँ, जा कह दे, बताई दे। चलो। हाँ, नकार दिया। हाँ, ठीक चल बेटी घरे। का करे लागन यार, गए में अब कुछ अपन आपस में सुलह समझौता होत हो, पसंद है का, वह कैसे करे के है। देखा। भैया, तनिक अंदर चल बे, कुछ बात करे के है। हाँ, चल। आओ तो चाचा, हैं? हाँ, हाँ, जा। बतिया जाए। हाँ। चाची, अम्मा, भैया कुछ बात करे के है। बोलावा। का भैया? हाँ। तू घूस वूस पाए है का? मतलब? कितने पाए है, हमरे नहीं समझ में आवत है। तो हम लड़के देखावे के कहे रहे कि बुढ़वा? अरे तोका जोड़िया तो मिला ले चाही भैया। अरे वो सही रहेन है, वो खायन पियन शरीर बन गया तो ओका लागत हाँ गयन पानी जैसे होत ना कतौ कतौ, यही थोड़ा पानी लग गए। अरे हमका जिन बतावा, खाए पिए से उमरिया नहीं ज्यादा हो जात, समझे? भैया थोड़ा डाउट ही है। कितनी है हाँ। भाई? अब मान लो जहाँ निकली है भाई, तो कहीं देखा लड़का देखा, लड़की देखा, कौन जोड़ी ना मैच होती है। ठीक है, लेकिन अब एक दर आज के जमाना में एक जैसे तो ना मिली है। के लड़का या तो मोट रहे या तो लड़की, बहुत वो माल चला ठीक तो है। बात को बात यार बताओ। एक तू ही नगुआ है, इस तरह के बतावत है और हाँ, ये ज्यादा दिक्कत यह है। हकबकाए के मतलब आप चाहे जहिन खो अब का जहिन खोई? अब जैसे गाँव में देखब, कहे यहाँ ना कहावत कि बोकड़ी सियार एक देखत तो तेराई जात तो है। का ये सियार है? खानदानी बीमारी है, हमका लागत है भाई। हमरे नहीं समझ में आवत है। हाँ भैया, सब साफ साफ बात है। इतना दिन से यार। ए तरह बतावे के रहा भैया, लड़का जिन बताया तू, हम साफ जानित, जानता है कि नहीं? अरे कौनो दिक्कत ना है, कमात खात हैं। अरे तोहका ना दिक्कत है हमार। हम अपना करब अपन बिटिया, सब कमात खात हैं भैया, सब कमात खात हैं। हमरे एक बिटिया है, दू चार ठे नहीं ना। अकेलिए पाथर तोहरे सबके पड़ गया है, इस घर मिले ना। अरे तोहरे बिटिया तो कह देते, हम पूछे नहीं। अरे कह देंगे भैया, जब इनका दिखाते ना, ना जोड़ी मिला के होए का वह, उ सब छोड़ा। भैया करब ना, हम करबे ना करब, हम दूसर मिलत करब नहीं ना। हाँ। उनका उमर देखा था। अरे इनका कहबो जी करू दीदी, बता देत ही हम। अरे जिन ऐसे बताइए। हम जबरदस्ती करता ही ना, पसंद रहे ना। कर दे, हम ना करब। हम तो कहे का तो ठीक ठाक देखेंगे, बताएंगे। अगुवाई तो वैसन करता, बोरे हम ही मिल गई तो का बोरे क्या? जा सब लिया ले, जा लौट जा। हाँ, लौट जा। चला ठीक है। जा। नमस्ते। नमस्ते। आओ चली। कस हो? कसा तही आवा चला। अरे अउब्या यार, हेमू। का भाव हो? हैं? बोला जिना हो हुआ, ये मारा मूड खराब है। का भा? तू हमसे न बात करा। चलाओ चली, मना कर दे। का कहेन? न करी। के रोक, के कहिस, के मना किहिस? अरे जे मालिक कहाँ घर का करे लिया गया है तू यार, पहले बतावा हमका, हैं? का समझा था तू अपने आप का, हैं? अरे यार, तू अपने आप का का समझा था? बोले के पहले सहूर सीख ले, पूरी आवाज निकरत ना आया, बतावा कहानी हमका। हमार मजा लेता तू? हैं? इनका शांत कराउबे कि नाहीं? अरे यार, दूसरे के दुआरे। तू घर में गया है? खोंच देहा। अरे यार, चुप रह बे। खोंचे खोत लियाए ना, पागला वहाँ। चल आओ, चला उठा। पूरा लड़की हमका पसंद रही, जानता? तोहका पसंद रही ना, तू उनका ना पसंद है। वहाँ आई है। ना पसंद है, खतम बात ना। हाँ। हाँ, चाचा, ये बतिया हमको कहा था, भाई। चिल्लात हाँ हमका। कौन कमी है, बतावा तू यार हमका? कौन कमी ना है बा, का पूछा हमसे? हाँ, दिमाग खराब करे। कितना भाई खड़ा होगा? का लंगड़ा लू? खड़ा हो जा। या। एका देखा। खाई पी शरीर या। खाए बिना बुढ़ापा लागत है। लुधियाना में जानते हैं? 1 लीटर दूध लगवाई पिए खातिर। तो सब यही दूधवा अटक गया है, हाँ। पेटवा पे। तू 1 लीटर पिए थे, हमारे घर में 4 लीटर दे हो दूध। हम का चलता ही। बोलवाया है शहर से ही हमका तू आए? हम तोहका बोलवाए, हम तो भैया अगुस बात करे रहे हैं। जितना खर्चा लाग है, देबे? पूरा तू देबे। चुप रहा, अच्छा। अब वहीं बोला जी। ले, हाँ। कैसा खर्च हो जी तो कहाँ? रिजर्वेशन के गाड़ी के चलबे कि ना? भाड़ा देबे भैया तू। इनका लिया हाँ। चल अच्छा, तू बस हो गई। कुछ ना। अरे एकदम बता, धूम ना करब का, जान दे। ना, ठीक ना होगा। अरे यार, अरे। चलबे मार खा जाबे। अरे यार, वही। कुछ ना है। अरे यार, पैसा ले चलो यार। बहुत रद्दी है। पैसा। बैठा का गाड़ी पर। बोलवाया का है? अरे यार, लुधियाना से। हाँ? ऐसे चला, ही के रास्ता है, यहीं कहीं चला। बैठा, दिमाग ना खराब करा। अगुआ, तू शांत रहा। अरे सब ठीक है, होए कि ना होए, लेकिन अब भैया थोड़ा आराम। लाइक रहा। आओ। पैसवा। चला यार, तू दिमाग जिन खराब। हाँ, ज्यादा। देख, पैसवा तो कर ले, हाँ। अरे, होई गया, जाए दा, काहे? चला, होई गया। ना करबू बात, खत्म। जा, बहुत लक्खू चंदा पुनः भा, हाँ। पहली बात दीदी, मनई ना सही है, जानती है। देखत तो वहाँ भेड़ियप्पन करें तुरंत है। जबरदस्ती करता है, नहीं सदिया करबे करे ना, पैसा फिर क्या, ऐसे करबे करब, जाए जा, बहुत लड़के 1 लीटर दूध पे यहाँ आवाज बराबर नहीं निकलता। आवा। अरे तब बाबा, अब वो चुप रहा, फालतू न बोले का, बता देते हैं। अरे तेनका सहुरबा माई। भाई ये सब बेकार होइ गया। हम जानत रहे कि जहाँ जइहें लीप देइहें, है ना? और उल्टा दाएं हुआँ झगड़ा करता हाँ। हाँ। कहा तहाँ कि हमार जौन अटे किरावा भाड़ा इतनी दूर से आए। ते आगे नहीं यहाँ, इज्जत ना देखते। इनका रोकत है, बोला जिन ते, हा, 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 करता हूँ, हाँ, हा, हा, हा। हा, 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 रहे। ज्यादा इनके बोल नहीं करत मनई देखे के बाद। और एक चीज, उस अकेले में रहबे त नॉर्मल बोली है, मनई देखे के बाद और फंसत रही इनका। ई ये का हम देखे। तू ज्यादा जिन बोला बस। तो का हम कहे रहे? जाति सब भा, हाँ। बोले जिन, एक डाल ले, हाँ। दिमाग खराब कर। लड़ाई जिन करे। ये फालतू है। अंदर गए ना तो हम जान गए हैं, कुछ ना कुछ करिहे जरूर है। हाँ। नहीं, तोरे मुँह ना अपने सहूर का, करना का बतलाना अंदरवा, हैं? अरे, जब उनका सब पसंद है ना, ना, उनका सब पसंद है ना, ना, जा। इनका नया रिश्ता, इनका मिले सिकंडा है। महूक लागत है। नया रिश्ता तोहरे बस के ना आया। या तो कौनो न कौनो कुछ हू के अंदर कमी रहे। अब हम देखब कौनो तनिक लूली लंगड़ी रहे तब 50 साल में कायदा नहीं जानता। हाँ, फिर एकदम से ओवर एज हो जइहैं। लूली लंगड़ी नाही, जैसे ये हकलात वैसे बहुत परिया गूंगी, गोड़ हाथ से दुरुस्त रही है। बोलवाया काहे फिर? अरे यार, तू अब दिमाग जिन खमा खराब कर। चल, घरे न आउया। जा भैया, जय राम, खुशी रहा। भैया, खुश रहा बेटा। चला, देखत रहा ऐसे कौनो भैया। हाँ। हाँ। बिगड़त बहुत गा है लेकिन। अरे ठीक, का करबे? घर में से आए लगा ही, पहले लगा ही देख ले। चला, चला, जा, जा।